का बताई हम, मोहन पापा पता नाइन कहाँ हैं, रोज जब देखा तब चौराहा पेपरई पढ़त रही। अब यहाँ हम अकेल्लई कैसे करी, ओका कब कहत ही है, बेटवा सदिया मान ल, मानत नाइन, आवे तब उनसे पूछी थे। का भा हो, हे मोहन की मम्मी? अरे, कहाँ बाटा, ई बतावा पहिले। अरे, चला गए हो रे, तू ही चौराहवा पे पेपर देखे, का है, का? अच्छा, ई बतावा, ई बुढ़ाई ना हमहन घटौआ है? अच्छा तो नाहीं लागत हो। तब? कहाँ गाऊ मोहना? अबे, तिही रहा है, हूँ गा हो घूमे उमे। अच्छा। ओका कब से कहत ही हम सदिया कल, काहे मानत नाहीं ने? माने काहे ना माने, लड़किया है ना, बस के नखरा दिखावत। ठीक है, का कही जात है, अपने हिसाब से ओका डील कइले रच के। ठीक बा, ठीक बा, आवे दे, आवे दे, हम ओका पूछी थे। हाँ। भाई, आवत है घूम टहरी के, मुझे लागत कहूँ क्रिकेट फ्रिकेट मैच वैच रही का? बस ई तोहार दुलार है और कुछ ना, जौन चढ़ाए है कपारे पे। उनकर बियाह कराइन के बजानू, हाँ। ना, देखा हम ना बोलब, उनका तू मिलाए के बोला, उनका खूब मिला जुला के बोला, हम बोलब बुढ़ाई दा हाथ न तोड़वा। और बड़ा बरियार हो गया बिना का। चलो ठीक, आवत है तब बतियात है। ना, तो मिलाए के महतारी हो, मिलाए के ओका अपने अंडर लावत, बियाहवत कराइन तो कर। ठीक बाटे, हाँ, आवे। बियाह कराई बा माई ले। आवे। और मोहन बेटवा कहाँ रहा? ठीक बा माई, का हाल बा? हाल सब बढ़िया बा, इहे नाय निक लागत है, यही बताओ बुढ़ाई दाए हमन से खटौबा। त का करी, खेली कूदी ने, अब इहे त उमर है खेले के, खेलऊ न जाई हम। बतिया तोहार सही है, लेकिन का कही जात, बियाहवा कई खेलता कूदता नाय, कि हमसे नाय किहा हो। देखा, हम तोहका 20 दाएं बताई दिहे, बियाह हुआ हम करब न। बबुओ बतियात रहे, उनहु कही दिहे कि हम बियाह न करब। काहे हमार तू सबे जीव खात हत गया, बतावा। अहो मोहन, ई बतावा, बुढ़ाई ना हमरी बूढ़ी बूढ़ा खटाब? अरे त बाबू, जैसे इतना दिन चलाया, वैसे और चलाई ले। कितना चले? कई दिन चले, बताओ पहले तू। उसे त हमार दिमाग खराब कइ दिहा, बियाह कइले, बियाह कइले, पता न का बियाह कइ के हम करा। अब तू अपने अम्मी समझा भैया, हम तोहसे हार गए। नाही बेटवा, ऐसे नाही होत है। अब पहले सुना, बात सुना, तब चार जगह उठत बैठत है, अब है केहू ताना फाना मार दे, कुछ तिहौ ना उचित न बेटवा। के मारे ता? ते नाय समझत है, जुग जमाना खराब चलत, बियाहवा कइल चाहे जवन तू करा। बियाहवा कइ लेबै ते सब भला होइ जाए तोहार। हाँ, सब ठीक होइ जाए। देखा महतारी, यहू तोहरे बात हम कहत हन, ध्यान में रखिस, नाहीं त हम इनकर बात मानित न, ये 20 दाएं हमरे जिए के। बियाह कइले, बियाह कइले। चला ठीक है, एकरे बाद इहे तोहार से जिद बाटे, हम तैयार ही, बस। हाँ, बस, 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 ठीक बा। चला ठीक है भाई, हमके जाते ही कुछ काम बाटे। जा। देखू न, हाँ। अब जानत रहे कि तोहई से ते घरे। अटे घर के न? आज कैसे मान त लिहेस? मान लेहेस, अब ओका के तू और तेल पालिश लगावत रहा, ये मुकरे न पावत। ठीक बात है, ठीक बा। चला। ठीक बा, तैयारी करे चाहे, रुपया पैसा के इंतजाम करे चाहे, हाँ, ना? तो होबई करे, का कही जात है? हाँ। अच्छा, ई बतावा, हाँ, हाँ। बेटवा कैसे मनावत मनावत मनाए लेत गए। सही है। सब कुछ ठीक होई गवा। ठीक होई गवा। ई बतावा, कहूँ देखे है लड़की? नहीं। नहीं, मोहन का अम्मी, लड़की तो हम देखे ही। अच्छा। अब बहुत सुंदर, बहुत सुशील लड़की, पढ़ी लिखी बा। हाँ, हाँ। लेकिन हमरे दिमगवा में बैठत ना है कि कहाँ देखे यही। अच्छा, रुक जा, रख जात ही चौराहा पे हम, और के साग सब्जी लियावे के बा, और लेता है साग सब्जिया, ओकरे बाद त फिर के जान दिमाग में आइन जाए, त भियान हम जाए, ओकर ठोहाई लगाए आए। बतिया तोहार सही है, लेकिन एक चीज ध्यान दिहे ने। हाँ, हाँ। कैसे माने बा, अगर तनिको लेट कइ देबा सोचे में ने, फिर बदल जाए। नहीं तो ओकर तोहार काम है ने। हाँ, तो तू जितनी जल्दी हो सके ओकर अपन सोच ले। ठीक, ठीक। हाँ, जा तू। जा, हम चली सब्जी उब्जी देख ले। का बताई, अबे तक एक्कौ नेनुआ नाई फरा बाटइ है। मोहन पापा चौराहा गए हैं सब्जी बे, अबे तक आएन नाई। का हो मोहन के अम्मी, हला सब्जिया। सब्जिया मिली बे? ए, मिले काहे ना, पैसा का का बा? बा, नेनुआ बा, तरोइया बा, भिंडी हने सब बा, हरी सब्जी है। चला, सब्जी उब्जी त लइ लिहा, ठीक बाटे, लेकिन जवन हमार दिक्कतिया बा, ओकरे विषय में का सोचे है? कहूँ लड़किया सोचा? हाँ हो, हाँ, हाँ, हो, बा कन्हई। हाँ, हाँ। हमार बचपन के दोस्त रहन, हाँ, हाँ, हमरे साथे पढ़े रहन है। अच्छा। और उनका लड़किया बड़ी सुंदर बा, पढ़ी लिखी बा, हौ। अच्छा। जाना? हाँ। हम देखे है, हम पानी वानी पिए ओकरे हाथे। बड़ी सुंदर बा, हाँ। अब उही सोचत ही कि जुगाड़ अपन बेटौना के सेट कराई दे। अरे, तब ते ऐसन मौका ना जाए चाहे हाथ से। नाही, उ ना जाए। काहे से जान पहचान में शादी करब बहुत ज्यादा जरूरी बाटे है। हाँ, हाँ, नाही, सही है, सही है। जाने? अरे, तो हम जात ही अब ओका पत्तो लगाए के और लगन फगन धराई देबे। हम कहत ही जाना, महंगाई इतना बाटे है। कहूँ सेट करा, जब केहू ना आए, अकेला ही बाटे, हमहू से कुछ ना आए असम्मत महंगाई में। चलित मंदिरिया पे शादी उदी कर लिहा जाए जल्दी। तू ही लागे चला जाता त बहुत बढ़िया रहा। कहाँ? अरे वह जौन कन्हई के बतावत है, बचपन तोहार दोस्त रहन है। हाँ, कन्हई की है? हाँ, उनका लड़किया देख के यहीं लागे तय तमाम कर लेता। मतलब तोहार अब जिद बा कि यहीं लागे कुल पूरा कर ले। अरे बेटवा, माने खुशी की बात है ने। तो ठीक बा, जब तू कहत हो तो हम यहीं लागे अब जात बा। हाँ, तू जा, हम तब से बनवत हूँ। जाए ना, अभी साधनो न मिले। हाँ, जा। जल्दी जा। जात है। अरे राम, हे राम, थक गए। का बताई राम, इतनी परेशानी बाटे। एक ठे बिटिया बाटे, ऊ शादी बियाह नहीं कइ पावत ही। का बताई राम, कम कम भगवान इतना कराई देता, ओकर हथवा तो पीला कइ सकी, लेकिन यह ढंग के मजबूरी में कैसे होए राम, तू समझाई ना आवत बा। हाँ, है, है कन्हई घर में, हाँ। अरे हो कन्हई भैया, कन्हई बाटा हो। हाँ, मालूम बाटे कि नाई बाटे, तो कहाँ नाई करम का। हे भैया, कन्हई बाटा हो। नाई बाटे चाचा, खेते गवा। खेते गवा है? हाँ, आओ। अच्छा, बैठे। अच्छा बिटिया, बोलावा। आओ, बैठ के बोलाओ। नहीं, बैठ। जा देखा भैया कहाँ है। अरे कन्हई भाई। अरे भाई। राम राम। राम राम, राम राम। अरे भाई। बैठा, बैठा। अरे, अरे। तबीयत ठीक ठाक बा? अरे भैया, का कहत है, तबीयत कुछ ठीक नाहीं बाटे, खांसी आवत बाटे। हाँ, हाँ। तो हमरे धनवा में निरावन रहा, हम सोचे कुछ कोरियो वैसे निराव लेबे, और कुछ कबार होइ जाते। नहीं, नहीं, ठीक अरे, है भैया, नाते चला करे खेते के। और बतावा रघु भैया, कैसे हमरे एकदम, एकदम बढ़िया बा भैया, एकदम बढ़िया बा। अरे, एकाएक ऐसे मन कहि दे तोरे हियाँ घूम रहे बे। अरे, भले करा भैया, दर्शन दे दे। और घर परिवार सब बढ़िया बा ना? हाँ, हाँ, भैया, सब ठीक बा। अब भैया, का बताई, बुढ़ाई अवस्था में सोचत रहे हमहू, रघु भैया, एक ठो बिटिया रही। अरे भैया, उहे के रघु भैया कैसे शादी उदी होइ जाते, हाथ पीला होइ जाते, हमरो कैसे दुख कट जात। हाँ कन्हई भैया, कुछ अब कहा ना जात। तोहार दुख कट गया, जान ले। अरे भैया, का कहत है रे? बस वही बिटिया, वही बात हमें आई ही। अरे रघु भैया, तू का कहत है? हाँ, बस, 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 हमार तोहार अब होई गे की। अरे रघु भैया, अरे हे बिटिया, पानी ले आवा, पहले रघु भैया पानी पियावा। अरे हे बिटिया, पनिया लिया, तू का करत हो? अरे भैया आए हैं, हमरे बचपन के दोस्त हैं। अरे राम, और सब बढ़िया भैया? हाँ भैया, सब बढ़िया तो बा। घर परिवार ठीक बा? एकदम बढ़िया बा। अच्छा, अच्छा भैया। पर कमी खाली मात्र इहे है। ठीक है, अच्छा। रघु भैया, ये हमार लड़किया है। अच्छा, अच्छा, हाँ। हाँ, वो बहुत नान के रही तब तो देखे रहे। हाँ रघु भैया। और ओकरे बाद देखे ना, नाही भैया, बिटिया हमरे बेटवा जोग बा। भैया, ऐसन करता, हमार स्थिति देखते ही है। हाँ। अब जइ दिन जियत ही भैया, तइ दिन भली भला बा। ऐसा हो भैया करता, मंदिर में चलता शादी कइ दे, हमरो दुख कट जात है और आपो कट जात है, हमार जियरा तो छूट जात। बस कन्हई भाई, उहइ हमहूँ सोचते ही रहे, जाने? हाँ भैया। हमरे मलकिनी खूब तिलानी है, पतोहू के। अच्छा, अच्छा। जाने? अच्छा, अच्छा। आप हमें जोहत होइहैं, भाई सब्जी उब्जी लेके आए, डगरे में हमें कहीं नहीं हो। हाँ। कहाँ जा जल्दी हम आए हैं, जाना? अब हमका देखा, हमका लड़की पास बा, अब आज एमन 20 है, 25 तारीख को मंदिर पे आवा वहीं। अच्छा। तू लियाए आवा बिटिया, हम लियाए बेटवा। अच्छा। बस वहीं दो जने के बियाह हो जाए भैया, वो हम अपने घरे लियाए के जाए, तू अपने घर। हाँ भैया, अरे रघु भैया। चलत है तब। हाँ भैया। चली, मालकिन जोहत होई। हाँ भैया। चला भैया, चला, चला ठीक है। ए बिटिया, ए बिटिया, कुर्सी अंदर कर, पानी आवत बा। अरे बिटिया। का बाबू? तू रघु हमार दोस्त रहे, बहुत पुराना मित्र हैं, साथे हम सब पढ़े हैं। अरे बिटिया, उन्हन के एक ठे बेटवा बाटे। हाँ। वही शादी बदे आए रहेन। बिटिया वही बदे मान मनवट भा बाटे। शादी बियाह कइ दे, हमरो दुख कट जाए। अगर जाऊ बिटिया ने, सही से रहू, हँसी हँसारत जिन कराऊ बिटिया। ठीक बाटे बाबू। देखा तहु स्थिति आपन यहाँ ढंग के बाटे, अब हमार बुढ़ाई अवस्था है। अब जवन कहे बुढ़िया बुढ़वा, ओका सुन लहू। झगड़ा बुबुई जिन करू। बहुत काजे से परेशान मत हो। हाँ बिटिया, झगड़ा बुबुई जिन करू। और सुना, का? परसों डेट धरा बाटे शंकर जी के मंदिर में। इतनी जल्दी बाबू, कैसे करबा? अरे बिटिया, अब हमार कौन दरा बा, हम कौने दिन मरी जाई। जानो बिटिया, अपन तैयारी कइ लिहू, जौन होई, जौन कुछ कम होई बताऊ हमें। अब का बताई, जा तू ऐसे करत जा। चला ठीक। हाँ, जा तू तैयारी कर, लेकिन ध्यान दू हमरे बात के। ठीक बाबू, ठीक। हाँ, जा बिटिया जा। मोहन के अम्मी, ए, कहाँ बाटू हो? का भा, आ गया? हाँ हो, आइत गए। का भवा? अरे, जवन तू चाहत रहू, सही होई। होई गवा? अरे, एकदम सुंदर, एकदम सुशील पतोह नंबर 1। चला, बहुत अच्छी बात है। ए हो। बेटा रखा। बेटा के बात छोड़ा है, तनी नान के रहे, तबे हम देखे रहे। हाँ, हाँ। बड़वार भए जना चेहरवा और खिलियाई बे। अच्छा। हाँ। बहुत सुंदर पतोह पाए अहू। अच्छा, अच्छा। जानू? हाँ। तब वह ये ओनहु का हालत हम देखते ही बाटी। अच्छा। अउ अपनो हालत जानत ही। हाँ। हमार हालत खाली मात बेटौना इस पारा पानी तो है ही नहीं बैरे, बनवाई खियावे। तो हम तकलीफ रहा ना। हाँ, तकलीफ रहा। वही के मारी हम मान ले। वही शंकर जी के मंदिरवा 25 तारीख को हट लिया गए ही, हट हम बेटवा लिया चली, वो बिया के चला आई अपने घरे हो। तब बहुत बढ़िया की है। हाँ। खर्चा बच जाए हम महंगाई में। वो बेचारे के हालत बड़ी खराब बा, बीमार चलत बा यहाँ। अच्छा, अच्छा, नहीं, बहुत बढ़िया काम की है। हाँ, बिरादरी वाला मामला रहा, हम कहे बीमार चलता है, हाँ। वो बेचारा संकट करी। चला, ठीक है। अब ऐसा करा, अब तैयारी फैयारी करा। हाँ। और एक दो चार नेवता होता दे दे, बिटिया बहिन के, हाँ? खड़ी खड़ंतिया में केका बोलाऊ बा? ए, वही बिटिया बहिन बोलाऊ बस। अच्छा, मार के बियाह कइ ले, बस। आई पानी, आई पानी वो नहीं लिया, पियावा हो। आवा, बैठ। अरे राम, का बताई? अरे बिटिया, ए बिटिया। का बाबू? तैयार होइ गयो? हाँ बाबू, तैयार। चल, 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 बाबा, चल शंकर जी के मंदिर ही बैठी पैदल है। पंडित जी, प्रणाम। जिया, जिया, जिया बचवा, खुश रहा। तो का हाल बा जजमान? सब तोहार आशीर्वाद बा गुरु। चला, आशीर्वाद भगवान के बाटे, आवा बैठे। बैठ जाई। हाँ, हाँ। ए भगवान हो। पंडित जी। हाँ जजमान। अबे हमार समधी भाई कन्हई आए ना, का बात होए कि बड़ा लेट करते हैं? आवत होई, बारिश के मौसम बाटे है, गाड़ी घोड़ा सब लेट होइ गया होई। आवत हैं, मोटरसाइकिल से बतावत रहे ना, और साथ गाड़ी उड़ी किए हैं, ना किए हैं, ना बताए। अब लड़की लिया के जानत है, लड़की पर थोड़ी देर तो होबे करे। चला देख ले। अरे नंबरवा उनका रहा ना हो। अरे वह नंबरवा का वह आवत है, वह देखा पैदल ही में जान साधन उधन ना पाए हैं। चला गरीब मनई कैसे उद्धार हो जाए, साधन कौन जरूरत। आओ, आओ। आओ। भैया, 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 आओ, आओ। आओ जी। हाँ, पंडित जी। हाँ जजमान। हाँ, कार्यक्रम चालू करा। ठीक है, ठीक है, ठीक है। मौसम बड़ा खराब दिखाता है। हाँ, हाँ। मालिन गूँथेली सिरा मौरी सोने के छत्र गड़ी से मौरी पेन्हा भागा। हाँ, तो जजमान शुरू करी शादी। हाँ, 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 चालू करा। ओम नमः विचित्रे प्रवेताय नरकुंभा वज्रदेहाय सर्वमंत्री सर्ववाचा ओम नमः स्वाहा। ओम कुंदे सुधार हार धवलाय सुब्रत वीणा वज्रमंडित शेखरम नासमाहे शुभम स्वाहा। ओम नमः विचित्रे प्रवेताय नरकुंभा वज्रदेहाय सर्वमंत्री सर्ववाचा ओम स्वाहा। ओम या कुंडे तुषार हार धवलाय सुब्रत वीणा वरदंडमंडित शेष वज्रनाशनाय स्वाहा। हाँ जजमान, और आगे का होए? जयमाल से करबा कि सिंदूर से? जयमाला होए महाराज, अगर हो चुका सिंदूरो कराई जावा। ठीक बात। तो सिंदूर, जयमालवा कराए पहले। और भंवरी इतना घुमाऊबा कि जयमाल हो, भंवरी घुमाओ, भगवान साक्षी मान के ही जयमाल कराए दे महाराज। हाँ, पंडित जी। जयमाल पे कराए। हाँ, हाँ। चला, ठीक। ला, पकड़ा। ई ला, पकड़ा। खड़ा हो जा। खड़ा हो। दूल्हा दुल्हन खड़े हो जाएं और आप इस तरफ आ जाइए। आप इस तरफ आ जाइए। यही बात नवनिया कहीं कहाँ भुला दिया दुल्हनिया अकेले। अरे महाराज, करावा। ये जरूरी रहा। करावा या आप महाराज, नवनिया को ये थोड़ा। या वो दक्षिणा कुछ देवा जाए, वो हो जाता। अरे बिल्कुल, ये काहे ना देबा? बिल्कुल, बिल्कुल, मतलब, कराई जावा, इकट्ठे तो हमसे ले जाओ। या गणेशाय नमः स्वाहा। ओम वर और कन्या मंगले स्वाय नमः स्वाहा। इनको आप जयमाल पहनाइए। और आप कन्या को जयमाल पहनाइए। गाड़ी मंगाई? हाँ, बिल्कुल, गाड़ी में ना मंगावा। और दुल्हन के अपने घरे लिया जा, दूल्हा अपने घरे जाए, और वो घराती जौन है, हाँ। जा, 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 भगवान का आशीर्वाद ले जा, गोड़ पकड़ के। ए महाराज, तू घर में चला आवा। ललका को बना चुरा ले है भगवान। अरे गुरु जी के, गुरु जी के चरण छू जाए। ये आशीर्वाद अपने बाबू जी रहा है। आशीर्वाद। अपना प्राणी बना रहा है। फला, फूला, खूब। कल्याण हो बिटिया, कल्याण हो। खुशी रहा। चला भैया, अब हमार तोहार तो संकट कट गया। हाँ, हाँ, हाँ। चलो, आओ। ठीक है। ले जाओ, ले जाओ। आधा ले जाओ। बैठा, बैठा, बबलू, बैठा। बाबू। हाँ। ना ठीक है, खुद को तू खुद कमाओ। ठीक है बेटी, तू जा, जा बेटी, अच्छे से रहू, जो समझाए ही समझ के रहू, हँसी सारा दिन रहू। जा, जा बेटी, बैठ। माई के छोड़ी के समधी भाई, चलिए। अपने तबियत ध्यान ज्यादा दिए। ठीक है, ठीक। अब जैसे हो, फोन उन की है, हाँ, हम ले जाके चला। माई के छोड़ी के आचरवा नु हो, कहवा जइबू ए बेटी। राशन ओकर लेके आवा, लेके आवा बाबा, लेके आवा राशन ओकर। अब ऐसा है, अब बियाह कइ दे हम। हाँ, बियाह होई के बाद। मोहन बेटवा और पतोह। अब तो के घरे रहा, हमार तोहार बूढ़ी बुढ़त होई। पाही। पाही ने? हाँ। और तोहू से बे भैया हो, बियाह शादी कइ दे है। आदेश रहा जा, अपन खेत बाड़ी अपन देखा ताका जा। अब हमें बूढ़ी बूढ़ा के छुट्टी। ठीक बा? ठीक बा बाबू। तो हम तो जाई पाही पे। आ जा। चल। खुश रहा। खुश रहा बेटवा, खुश रहा, खुश रहा। चल अब हम तो चली पाही। चला। धन्यवाद साथियों, हम हैं मुरारी बौद्ध जी, जो कि बहुत अच्छा ही कॉमेडी हम लोग तैयार करके हमारे कलाकार जानकी जौनपुरिया और भाई राज पटेल जी, उनके सहयोग से बड़ा अच्छा का नाम के शूट हुआ है। आप लोग अगर ये अच्छा लगे तो लाइक और का नाम सब्सक्राइब जरूर करें। धन्यवाद।